हाँ, हाँ अम्मा, ये वनही हुआ जेकरे बारे में हम तुझसे बात करत रहन, तो तू छछर मच्छर हुअत रही, खुश हुअत रही कि अरे बेटवा लायो तो उहे वाली पतोह लायो हमरे ताई, तो ये वही हुआ है। बहुत नेक किहा बेटवा, जाने तू यन्हई बियही लाया। अच्छा हे दुलहिन, कुछ हम तहरे मुँह से सुना चाही थी। ई बता कि तहरे कै भाई बहिन है, तहरे बाबूजी का करत है, तहरे धान धारम, खेती बारी, घर दुआर, हर एक चीज के बारे में हमसे बताओ। हम सब कुछ बतइबे मम्मी जी, सब कुछ बतइबे, लेकिन पहिले हमरी तरफ से ई उपहार ले लियो। हमरे मम्मी आपके लिए भेजिन है, एमा सारा कीमती कीमती सामान है। अरे मोरी मैया, ई त बहुत गरू बाटे है दुलहिन, ई त पत्थर त नाई भर के दे दी तार अम्मा मारे मुराही के। नाही मम्मी जी, हमरे घर में ना धूर माटी ईटा पाथर तिनकी भर चुटकी भर ना पइबो। एमहा हमरे अम्मा ना सोना चांदी आ हीरा मोती भर के दे दीनी आपके लिए। अरे मोरी मैया, यत्ते धन बाटे करे। अच्छा ये दुलहिन, और तोहरे नैहरवा काव काव बाटे? अम्मा जी, कुछ पूछो मत। हमरे नैहरवा गाड़ी है, बंगला है, बैंक बैलेंस है, बहुत कुछ है हमरे नैहरा, कौनो चीज का कमी नाई है। ऐसा जान लिया कि हमरे बाबूजी ये समय का राजा है, राजा। अरे अम्मा, हम तोका कुल बताए नाई रहन कि बड़ी सी फैक्ट्री है और नौकर चाकर घरहू लाग रहते, फैक्ट्री में तो हजारन मनई काम करत है, इनके लोग का कुछ भी नाई करे के पड़त है। 10 ठो तो नौकर लाग बाटे, खाली घरहिन में यहाँ खाना पानी, बर्तन कुर्तन, साफ सफाई और माली फुलवारी, बहुत मनई लाग है अम्मा। जितना अपने लोग के साल भरे में खर्चा हुअत है ना, उतना इनके यहाँ 1 घंटा में यहाँ तो मनई तनई का दाम दे दिए थिन। अरे बहिनी, कहूँ हम सपन उपन तो ना देखी थी? इतना धन धरम, अब ऐसन का मेहरारू कहाँ हमरे यहाँ झोपड़पट्टी में? हाँ मम्मी जी, हमरे खियाँ दान धर्म बहुत कई जात है। हाँ, हम ललका चाची, दखिनहा चाची खातिर एक एक ठो साड़ी लाए बाटी। बड़की जिज्जी के हीरा मोती, हमरन का 200-200 का साड़ी जवन क्यों न पूछे। अरे दखिनाही, जा, जा, दुलहिन का कमरा वमरा सजा दे, तनका बहार वहार दे बढ़िया से, नीता। अरे चल दुलहिन का कमरा में बिठाओ। कहो बड़की जिज्जी, तहरे पतोह रजवाड़ा के घर के हुए, त का नौकर चाकर नाई ला पाई ना, कमरा वमरा साफ करे का, बेड बिस्तर बिछावे के? आज तक ई दखिनाही नाई जवाब देत रही, आज जवन ठहाका जवाब दिहिस। अरे बहिनी ललकी, तीन चली जाते तही, तही कमरवा नाई का साफ कर देते, ते का बेडाडा सही कर देते, जातिन दुलहिन बैठते नहीं। हे बड़की जिज्जी, ये 100 रुपया वाली साड़ी दे दे के हमें मुरीद कैली हू, सास पता है, आ? चली हम सबका बेड बिस्तरा लगाई, ई लायक हम बाटी, हमरे बस का ना है ना। ई साड़ी तू ही रख लियो। अरे, अरे, हे ललका, हे दखिनहा, कान खोल खोल सुन लिया दोनों जनी कि हमरे हाथे गोड़े भगवान दिया, तोहरा दोनों जनी ना कुछ करबू, त हम टहली करब, हम। जा तू कर, तू नाई हथियो, अब तो टहलिया करबू। हमरन के दाई तहार करिहे ये टिल्ड हुआ तरह। अब पतहिया का सुपास न देबू, त धना कैसे पैबू? मम्मी जी, आप परेशान ना हो, हमरे सारा काम करे आवत है। बताओ, का का करे के है? कमरा साफ करे कहत हो, बिस्तरा लगावे कहत हो, एका सब हम कर लेबे। अरे माई, त काहे परेशान है? ललका दखिनहा काकी का कहे के जरूरत नहीं रहा कुछ भी। ये जब बाटी हमरे रानी रुक्मिनी, ये सब कुछ कइ लिए थी। और देखा तहार सेवा संगी रहा कैसन करत थी। हे भैया, ये दुलहिन जे बाटी, हम समझ गए ने, दुलार मान कहीं अपने माई दादा का अकेली ही, तो इन्हें हम काम तो करे न दियब। और हाँ, जैसे और भाई नाई, बहिन नाई, तो अपने माई बाबू का धना तो ए नहीं पइहें, तो ये पइहें तो तू पायो। आ तोहरे हाथे माए तो भैया हमरे हाथे माए। त वही से। ए दुलहिन, तू बैठा, हम तोहरे खातिर कुछ खाए पिए वाला ले आई थी। बैठा, तू आराम करो। हे दुलहिन, हमें मालूम बाटे कि तू काव काव खात है, वही से तोहरे मनपसंद सारा खाना हम ले आए बाटी। अरे अम्मा, काहे परेशान हो? हम खाना बनाए लेब, सबका खवाए देब, खुद खाए लेब। हाँ, इतना कुल हम कुल सीखे है। ये बहिनी, आप सब ई ना समझो कि पतोहिया कहिया तरा मोहात ही, मूड़ पे चढ़ावत ही, ऐसन बात नाई है। कुछ पावे खातिर ना कुछ खोवे के पड़त है। त जैसे धना धनमवा है, त तिनची मेहनत करब, एकर देखभाल करब, त आखिर में धना हमहिन का त मिली, है कि नाई? अरे दुल्हनिया, देखाई लिया। बड़ा बढ़िया सुगंध आवत है। अरे अम्मा जी, अभी हम सोचन ना, ना खाबे, हम इन्हों भी होटल में खा के आन है, त सोचत रहन कि कपड़ा उपड़ा कई ठो रखे बाटन, त कपड़ा धोए ली और नहाए ली, ओकरे बाद खाई लेब। नाही बचवा, तोरा कपड़ा धोए कउनो जरूरत नाई ना, हम जाई थी कपड़ा तहार धोए दी थी। आ एक बात का जाने रे कि खाना खाए के बाद ना थरिया यहीं रख देउ, हम आइब लेके जाब। हाँ, थरिया ले जात हैं, जरूरत ना है ना। अब हम चली थी नल पर। आही रे हमारी मैया, एतना मस्त मुलायम मुलायम कपड़ा, जैसे कि मक्खन। राजसी कपड़ा है, हमार पतोहिया राजसी कपड़ा पहनत ही। कहियो हमहू पाइब राजसी कपड़ा, ना के जाने हमरे पतोहिया मना आ जाए, त इहे कुल हम दे दे, कहा ले जाओ अम्मा पहिन डारो। ये बहिनी, अब हम लखपति हुए में तिनचो देर नाई है, बहुत जल्दी हम लखपति बने वाली है। समधियनवा के सारा धना हमरे बेटउआ के मिली। कल ये सिखाइब अपने बेटउआ का कि भैया रे, बुढ़ऊ से कह दे कि खेतवाड़ी धन दौलत कुल तोरे नाव कइ दिए। हाँ बहिनी, हाँ। आ जौन बैंक बैलेंसिया बाटे ना, वाका, आ चीजिया गहना हमरे हवाले कइ दिए बुढ़िया। हाँ। हे माई, ला नला हम चलाए दी, त ते धो कपड़वा। अरे बेटवा, काहे तकलीफ करत हो? आ? मने, अब हम काव कही? हे लखपति से ज्यादा के मालिक तू बाटे। हाँ, तहरे ना बुढ़ऊ कुल कई दिया, जब नौकर चाकर लाग बाटे घरे, वहीं तुहे रहे के पड़ी, वहीं हमहू रहबे। एक्का काम नाई करे के, काहे आदत खराब करत है? जब इतना धन के मालिक होई के काम करे, हमें तिनचो नाई ठीक लागत। रह दे, रह दे, नल ना चलाओ तू। तू चलो ससुरारी भैया, राजा जैसन रहा, और राजा के माई बनी के हम रहब। राजा के माई जानत है, राजमाता, राजमाता हम होई। अरे अम्मा, ई तू का कहत हो? आ गई दुल्हन, आओ, तू राजरानी हो, आओ। अरे अम्मा, ई तू का कहत हो, का सोचत हो, हमको समझ नहीं पाई थी। अरे ये पगली, तेरे बाबूजी का धना सारा हमरा न कहता हुआ राजा है, तेरे बाबूजी तो हमहू सब तो राजा। ए अम्मा, हम तोहरे लग एक बात कहा चाही थी। हम सोचन कि हमें इतना बढ़िया सास मिली ही महतारी से बढ़ी के, जन हमें एको काम नाई करे दियत, हमें खटिया पे खाना देती, इतना